और दादा, का हाल चाल बा? बढ़िया बा हो बच्चा, आपन बताओ, का हाल चाल बा? बस दादा, जौन तोहार और तोहरे बहन बिटिया महतारी का आशीर्वाद लाग जाए दादा, हाँ, वही में भले है हम। कैसे भैया चुन्नी लाल, हमें देखते बरे में कैसे दरिया बदल दिया हो? या ना ठिकात रहा का? ये कुछ तोहरे गड़िया में हम डार दिए रहे ना? चुप सारे चुप, हम तैसे एकदम कुछ बोले चाहित ना है। तै सारे झटिया मनई, हम तुसे जब जब बोलब तो तै तोर हमार झगड़ा हो जाई, ठीक बा? और तै हमसे ना बोले, तोर हमार भलाई बा, ठीक बा? नहीं तो झगड़ा हो जाई तो भाग जाबी अपने घरे, हम भाग जाब अपने घरे। अरे राजू, काहे तू परेशान होत है राजू? हम तुसे ना बोला राजू, तू जानत है तू यार गुस्सा आ जात है। ना बोला राजू, काहे तू परेशान होत है? तुसे ना बोला, हम चुपचाप ही बैठे थे तोरे लगे, देखा ही। का रे सारे, ते गड़िया तो बराबर धई के बैठो है कि खाली सिर्फ नाव करे बैठे थे? अरे बैठ जा, थोड़ी कायदे से बैठ जा। सारे तोहार आधा गोड़ पहुँचते ना, ना, गाँड़ लटकी जात बाटे, बैठा था कायदे से तू। का बताई भैया, जैसे हमें भगवान नीके बनाए दे तो नीके मेर बैठे हो। अब गड़िया हमार उसे बनाए, कौन देहिया ज्यादा बड़ा बनाए दे, गोड़वा छोट भरी बनाए दे, तो आधी गड़िया धरब, आधी गड़िया लटकाई, का बताई, गोड़वा लटकाई बा तो गड़िया लटकाई भैया, अब जैसे बैठ पाई भैया। दादा, हम ही कहत रहे ना कि अरे जीतेगा भाई जीतेगा, हमारा लड़चटा प्रधान इस बार फिर जीतेगा भाई जीतेगा। हमारा प्रधान कैसा हो, लड़चटा सियार जैसा हो। अरे जीतेगा भाई जीतेगा। हे, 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 चुप, चुप, सारे पहले तो चुप, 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 बड़ी देर चिल्लाते, चुप, पहले चुप। हे लड़चटू, हे, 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 सुना, लड़चटू, पहले हाथ नीचे कर, हाथ नीचे कर, जल्दी हाथ नीचे कर। एकदम झांटे सुलगत बा तैका देखे, हाथ नीचे कर। तैका ते पठे वोट लेता है रे, आए? सारे तैका वोट मांगे सहूर बाटे। ई काउ कहा थे सारे, जीतेगा भाई जीतेगा। हमारा लड़चटा प्रधान जीतेगा तो सारे बुराई करते कि वोट मांगत है रे? वोट मांगे जानत ही? ई एकरी सार, पता ना सार हक के सोच पावत है कि ना आए बा सार वोट मांगे। पता ना कान के बारी साहब एकरी ऐसी तैसी करो, मुँह से जान लिया एकदम, का बताई, आगे निकल बा मुँह से। का हो भैया, का होई राजू, हम कुछ गलत कह दिहन का भैया? आए, हमें बताओ भैया। तू कुछ गलत ना कह दिया, गलत तो हम कह दिहन। सारे, वोट मांगे सहूर ना, ना चला है वोट मांगे। हम बताई वोट कैसे मांगा जाता है, जवन हम कहा उहे कहा। तू सरऊ कहा कि गली गली में शोर है और हमारा प्रधान मादर मादर चोद है। यह भैया बहुत मस्त कहा भैया, का बताई, बहुत गजब शायरी मारवाई दिया तू तो राजू। ए भैया, हे, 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 सुना, सुना, हे भैया, हे, ऐसे दो चार ठो शायरी बता देते भैया, नरवा लगवावे को, जानू कहते प्रधनिया ऐसे तिया उते बाटे, और अम्मा का कहते नारा वारा लगावा जे, और नारा वारा जानबे करते भैया, लगवाई, बड़ा पैसा मिला था, जानबे करते हैं। यही पर प्रधानी सोचत है कि हम चाप चुप एकदम बढ़िया से पैसा कमाए ली, प्रधान गाड़ी पीछे लागे लागे, हाँ, बढ़िया बढ़िया चार पाँच ठो नारा हमें याद करवाई दे भैया, हाँ, जौन वही प्रधानी में खूब चापम चाप हम सबसे आगे रही, जौन प्रधान खुश होई के हमें खूब सबसे ज्यादा रुपया दिए, मुर्गा दिए और जानबे करते भैया, सब समझते हैं, हाँ, बढ़िया चार पाँच ठो भैया बताई दे तो सारे जल्दी जल्दी। एक लड़चटा तो बैठे है, एक लड़चटा और आई गई, का बताई इनका सारन का है। इनके सारन के बीच में बोलहु बेकार बा, इनके बतिया सुनो बेकार बा, भाई कुछ बोलब ना, चुपचाप सुन ली, जौन मजा मिलत बा मजा ले ली, ठीक बा? अभी सुन हे, हे, तो इन्हें बढ़िया शायरिया बढ़िया बढ़िया सुना दी हो, नारा बढ़िया बढ़िया इनका याद करवा दी, चार पाँच ठो याद करवा दी, जने बढ़िया से अपने प्रधान के रैली में वहीं चाप चूप के बढ़िया एकदम सबसे गजब गजब नारा मारे हैं, हाँ। और इनका एक पौवा आधा, एक पौवा का आधा दारू जवन कुछ भी मिले, चाप चूप के मुर्गा सुर्गा पावे, सबसे ज्यादा रुपया पैसा, बढ़िया बढ़िया इनका नारा हम याद करवा दी प्रधानी वाला, ठीक बा? तो सुना भैया, तो पहला वाला हुआ नारा तोहार कि चार चवन्नी घोड़े पे और प्रधान जी मेरे लौंड़े पे। वाह भैया वाह, तू तो राजू एकदम मंजा फार सुना डालता, लागत बा सबसे ज्यादा रुपया हमइन का मिले का। अरे भैया तोहार बात ना दादा, तू तो बड़ा गजब गजब, बड़ा दिमागी मनई है हो भैया, बहुत गजब गजब सुनावत है हो। तब का सरऊ हम लचटा ही तोरी खान कि जे जौन सुनाई हम सुन लेबे। हइले, हइले जौनी पेलत है, एका सुना। हम सबको खुश करवाएंगे, भले प्रधान की गांड मरवाएंगे। अरे राजू भैया, का बताई हो, तोहरे राजू इतना कहाँ से लावत है दिमागों में अपने हो, इतना गजब गजब शायरी, इतना गजब गजब नारा राजू प्रधानी के ऊपर तू याद कर ले है। राजू भैया तोहार जवाब ना, वाह का बात बा राजू। एका जौन हम सुनावत ही, एका बहुत ध्यान सुने और भुलाया ना सरू। अब तू हम ढेर कुल सुनाई, तू जावा भुलाए, एक बार तू हम ज्यादा बताऊँ ना, लेकिन ई जौन हम कहती, एका अपने प्रधान से कहा जरूर ई बात। ई वाला जौन नारा हम सुनावत ही, तो बहुत खुश होई हमें कि चार दिन की चांदनी फिर अंधेरी रात, प्रधान जी मारेंगे हम तुम्हारी गांड, चाहे दिन हो या रात। का बात है भैया, तोहार लाजवाब राजू, तू तो एकदम जान लिया कोयला मा से एकदम का कहत हो का हो, हीरा, हाँ, हीरा जन्मा है राजू तू तो। का बताई, तोहार जितना हम बड़ाई करी उतना ही कम है दादा। तू तो हमें इतना नारा याद करवाए देहा, ई तो हम कब्बो भुलाब ना। और यका हम रैली महा जरूर यका हम सुनाउब, अपने प्रधान का जरूर सुनाउब कि चार दिन की चांदनी फिर अंधेरी रात, हम मारेंगे प्रधान जी हम तुम्हारी गांड, चाहे दिन हो या रात। प्रधान जी को तो हम खुश कर देंगे। जा, जात ही भैया, जय राम जी की।